अब कसम खवाए लिहा ना? हाँ। हाँ, तो अब हमार सुना। हाँ। अगर तोरे सिवाय केहू दूसरे के ऊपर न आँख उठा के देखे होई, तू अब्बही मर जाबा। अरे। ये क्या बा? पहिले हम तुलसी माता पूजा कर ले, तब जाब मंदिर पूजा करे। हे तुलसी माता, जैसे हमार 2025 खुशी खुशी बीता, वैसे 2026 हमार खुशी खुशी बीते। जितना सब हमार बना रहा है, बस हम ये तोसे मांगत है। अब कई मंदिर जाए पूजा करी आई। अम्मी, हम जाते हुआँ पूजा करे मंदिरवा पे। ननकवा कहाँ बाटे, दिखात नाहीं। वो देखा भैया, हेर ला, ओनहु कहाँ, ओनही के बरे सब होत पूजा पाठ, ओनहु के लियाए जा, ओनहु के गोड़ धरवाए दो। हाँ, अब जाते हुआँ शंकर भगवान मंदिर पे। हाँ, ओनहु वहाँ पूजा करे दे। कहाँ दिखात ना ननकवा। देखा कतौ होइहैं, हेर ला, लियाए जा, गोड़ धरवाए। ननकवा, ननकू, हियाँ आओ जल्दी। का भा? इके चप्पलो हमें बांध लीन है डोरिया में। ई गंदा हो जात, खिया जात ही बरे। पहिनो का जो जल्दी गोड़े में। अरे ओका महाराज खोल दा। बैगन। एकदम पागल ही है। खोल जल्दी ओका। चला हमें साथे मंदिरी पे। कमाई? हाँ भैया, ले जा, चला, गोड़ धरवाई दे, तू चला। जल्दी चला उता। आवत ही। आ यहाँ जल्दी से। चला। लइका सब पकड़े रहा, जेकर जेकर फोन आए सब उठा उठा बताए दे। ये कईट चरावत रे तई। जितना फोन आए सब बतलाए ले। ई तुमका देखी ओखी लागत बा। ममुआ दे रहा ना तोका। बैगन। चुप रहा। तू अरविंदवा के लागत बा नागापुर वाले। अरे चुप रहा। मलवा फोन करत का तोरे लगे? अरे मारा, सब फोन उठा उठा बतिया ले है ना। एका पकड़ा, हम गोड़ हाथ धोइ ली जल्दी से, तो दूर से आई, तब चली। आज, आज, अभी, अभी। दा। जय हो भोलेनाथ। जैसे बाबा इतना 2025 में हमार इतना कुछ दिया, वैसे 2026 में करे बाबा। भगवान, तू सबके इतना कुछ देहा, इतना कुछ देहा, तोरे पास के पर्वत सिवा कुछ ना बता। वैसे भगवान हमको सब कुछ देहा। हे, कोनो में का करत ही तू? दीदी, तू कह रहे हो केहू फोन आवे, बताया, हम लखत रहे केहू कर फोन आवे। जल्दी आवा, चला घरे। हुआँ बैठा है, लाइक देखा सब मोबाइल। पगला ही है एकदम से। चला। गजिया। ओ पैसा, ओ पैसा, हम ले। अरे चढ़ावा ओकर हाथ दे लेके। काहे के? चढ़ावा आयो। हाँ। देखा ना चढ़ावा है, कुछ चिन्ह ला। या फोन आवत बा, गाजियाबाद वाला। अरे, गाजियाबाद ना लिखा है, गंगू लिखो होए। काट देते हैं। अरे, पैसा भगवान चढ़ावा ना ले जाते, कह दे बताता ही ना। चढ़ावे भगवान पैसा ना लेके चाही। बार बार, धर पैसा। देख लीन तो आई है। ना लेना, ये तोहार कसम। उठ अब चल यहाँ से। पैसा चढ़ावा लेता हाँ। मारत मारत हम तोहार हड्डी तोड़ देबे। कब से हम फोन लगावत हई, कब से फोन लगावत हई, फोन काहे ना उठावत या? या फोनवा ही त लीन रहा है। ये का कहाँ लिया चली आऊ? तो का करी? माई, अम्मी भेजी नहीं कहीं साथ। हमका खाली चूतिये बनाया है और कुछ ना बनाया। का भा? बतावा, इतना बार हम फोन करे, तू फोन काट काट देती है। अब एका बतावा, तू इनका पगलैंठी के मोबाइल दे देनी है। पागल है का? तोका हम इतना मानी थी। कम? ए नहीं, नहीं, जौन चार चार मोबाइल दिया ना। चुप। तोका हम इतना मानी थी। तो हमका ना, अरे, तुम्हारे हमार जिंदगी एकदम नाश कर दी ना। तोहरे चक्कर में जान ले अपने माई से झगड़ा, बाबू झगड़ा। हमार बात सुना, हम तोहरन खातिर इतना परेशान रही थी, बतावा। दुबरान चला जाते देखत या। अब सोचा रोज ना केउ पूजा करे, लेकिन तोहरन खातिर हम भगवान से दुआ मांगे। झूठ बोलत या। अगर हम झूठ बोलत होई, कहा तो अगर हम झूठ बोलत होई तो अबही मर जाबे। अरे, ई का बा? पकड़, पकड़, पकड़। पकड़ ले, चल, चल। पकड़, पकड़, पकड़। अरे, अरे, अरे। ले, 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 जल्दी। अरे, मेरी माँ। बस, बस। बागा, बागा। भाई, मोबाइल ये सब। के रहा जौन उ मर गया? चुप रहा, बता जिन को ये। के रहा जौन उ मर गया? चुप रहा, बता जिन को ना, तो जो केउ जान पाए ना, पुलिस नहीं, हमका तोका जेल लेके चला चली। बता जिन को उसने। कहो, किस मान हमें ब्लैक लिस्ट में डाला है? नंबर का हम ब्लैक लिस्ट में डाले? तो खाली बताओ, हम कितना परेशान है यहाँ, हाँ? अच्छा, ठंडी, बताओ। ए, ठंडी में बताओ, हम सूटर ना ले पावत, तो को सब कुछ अपन दे दिन बर्बाद अच्छा, ये बताओ, हम हो तो नहीं परेशान। रोज सवेरे हम उठे तो तुलसी माता के नहाए पूजा करे, भोले शंकर भगवान के मंदिर पे पूजा करे। तू कहा था कि हमरे खाए परेशान है, हम हो तो खाए परेशान ही। दिन रात तोका हम भगवान से मांगत है, हमरे मामा बना रहा है, तो हमका पैसा देता है, वो करता है। तोहरे ऊपर विश्वास। लेकिन तू हमको कुछ ना समझत किया। कैसे ना समझत है? हमार नंबर ब्लॉक कर दे। कुछ ना, देख ना, मोबाइल देख ला। कौन वाली है भैया? सब तो इंदे है ना? एक नाही, सब घर से लेके आई है। अगर हम झूठ बोलते तो बतावा, हमरे बात विश्वास ना, कहा था नंबर ब्लॉक कर दीन। हमका ना विश्वास है कुछ। इतना विश्वास है हमरे ऊपर? ना विश्वास अगर हम कहत ही, अगर हम तहा कसम खाए कहत ही, हाँ। अगर हम झूठ बोलत होई, तोरे सिवाय और केहू देखत होई, हाँ। तू अबही मर जाबे। इनका का है? पकड़, पकड़ भैया, ओ, मोबाइल धर पहले। अरे मोरे, पकड़ जल्दी। इनका का अलग चले? उधर, उधर, उधर। कैसे ले चल? चल। ए, भैया रे, उठे ना, छोड़, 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 भाग। अब घरे। गोभी, गोभी ले ली, गोभी। ए भैया, गोभी दे दे। चल भाग, चल जल्दी घरे। गोभी का लेबे? पागल है का, देखा था? ए, नहीं, नहीं, नहीं। जा, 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 मांगा, जा। ए भैया, दीदी हमार गोभी मांगत आई। एक ही ना यार, कहा पूरा घरे तोका भेजा दी यार। ना, नहीं, परेशान नहीं, पागल है, रहा इधर, रहा इधर। लेहे जा। ना, रहा इधर, रहा इधर। आवा, लेहे जा ना। चुप। अरे, जाते जिद करे, ले, ले, दे भैया इनका की जिद करे भाई। ले, ले जा। फिर आया है? दीदी ले आए। मांगता हुआ, चला। मोहब्बत बहुत खराब चीज होत है। अब बतावा, हमार का हाल यह है? हमरे भगवान दू ठे लड़कियाँ देहे हैं, इतनी निक मेहरारू है, लेकिन मोहब्बत न जिए देत है, न मरे देत है। तीन दाँव हम ओकरे घरे गए, झाँकत है, हबे ना बा, देखाते ना बा, कहाँ बा, कहाँ ना है। ओकरे महतारी से पूछे, तू कहिन गई यहाँ मंदिरी पूजा करे। अब मंदिरी के जाए उतनी दूरी? ये त्याग सुबेर होते दतुइनी नाय करित। देखी फोनवा अब के उठाए कि नाय। हेलो, अरे कहाँ बाटू भैया तू? अरे हम कहे भैया नया साल आया, अरे थोड़ा मिलजुल लेई तोसी। तीन दाँव तोहरे घरे गए और तोहार पता ना चलत है। अरे तोहरे बिना गिफ्ट लइके आई है, मिला? अरे हम तो अपने घर के लगा बाटी, सरिये के लगा बाटी ही, का करी? तोहरे बिना हमरे चैने नींद ना आवत है। चुप्पे से बतलाइत, बागी माग बतलात है, देखा सारी के लगे। अगर मेहरारू हमार जान गया ना, तोहरो झोटा उचारे, हमका तो मरबई करे। समझू? का समझत गया? एका जान ले, लेकिन का करी, तोहरे चक्कर में इतना परेशान हो गया है कि पूछा जिन। अभियान तुहू कहबू कि नया साल आई के बा, आ? कुछ देहे से लेहे से ना आए। घबरा जिन, हम दुई बोरिया चाउर बेचे हैं, तू आवा, तोहका दई दे, जाके अपन शॉपिंग कर ले, ठीक है? आवा डगरा मिलत है हम, आवा। आहे त फराडे लड़की, लेकिन का करब, घबरा जिन। आय, बात बहुत लेकिन निक चुक यह, यही से थोड़ा जियरा हमरो लबरात है। अरे, आवत यह है, आवा, आवा, डगरिये मिलत है, आवत यह है। ठीक है सार, पगला भइयो लियाए बाई। अरे, आवत यह है, आवत बताई। आवा डगरम हमार उनकर मुलाकात। अरे आवत यह है। का यार, तू कहाँ बाटू? हमरे ना समझ में आवत, हाँ? बतात रहे पूजा करे। बतात रहे पूजा, तिहिया जानत या नया साल है, बिना देखे हमरे चैन ना पड़त तोका। नया साल में हम पूजा करते ही तोका मानत ही। हाँ। बिहान है, नया साल है ना, एक बार पहले बोल देते हैं एडवांस में हैप्पी न्यू ईयर। बस कर पगली, हमरो तरफ साथ है, सेम टू यू। एक बात बतावा, हाँ? कि बाबा गड़िया वाला गवा कि नाहीं? हाँ? गवा, गवा। हाँ, वो हमका चिन्हत रहा। हमरे गौना के बगलिए का। कहत ही, हमरो तरफ से टू, टू। अरे सेम टू you. हाँ, सेम टू। दो, चार। एका कहाँ लिया के टहरत रहा तू? अम्मी भेजिन कहने का लिया ही तो, हाँ? अब हम तोहका लग भागब। अब जान ला कि हमरे बिना, तोहरे बिना चैन नाय पड़ता है। हम आपन मेहरारू छोड़े बिना तैयार रही, एका तू जान ले। और नया साल के सोचत है कि 2025 वाला सिस्टम सारा खतम कर देई, 2026 में नई जिंदगी की शुरुआत हम तू करा जाए। तू तैयार यह? काहे ना तैयार है? पक्का? पक्का तैयार है? हाँ। खा हमार कसम। आय? कसम? तू खा कसम हमार, तैयार यह? अरे, इतना विश्वास ना ना। हम ना। हमार कसम खा, अगर हम तोहरे बिना आपन मेहरारू लड़के बच्चा छोड़ सकित है, ई मोहब्बत बिना, तू हमार कसम खा कि हम तोहरे सिवाय के चाहित ना, तोसी सच्ची मोहब्बत करित है। तो कितना विश्वास ना है ना? बस। अब हमार सुना, हाँ। अगर तोहरे सिवाय केहू दूसरे के ऊपर न आँख उठा के देखे होई, तू अब्बही मर जाबा। अरे। ये का बा? एनकिंग ना? हम जात है। रुक पहिले। एनकिंग ना, हम 2026 में ना 26 जने के बदलब। अब जा, वही हैप्पी न्यू ईयर ऊपर बोला, जा, पिसवा।